गाय भैंस के सानी भूसा भी चलाए दिहन। हाँ, छुट्टी मिला इनसे सबसे अब। हाँ बहिनी, चली नहाई धोई। सुबेरे 5 बजे उठेन है, इतना बड़ा कुल घर दुआर कुल बहारन झारन, हाँ, गोबरे से लीपेन, गाय भैंस के सानी पिसानी किहन। अब चली नहाए वहाई। धरम खटपट के आवाज नाई आवत बाटे, उठी नाई का बहिन मझिलकी छोटकी, हैं? एन्हन दोनों मिलन का तो आदत खराब होई गा बाटे। बताओ बहिनी, तनिका भरी देवरानिन का हमरे ई दीदम डर नाई बाटे कि अब बुढ़िया उठी 8 बजे, उन्हें खाए के लागत है, चली उठी नहाई धोई खाना पानी बनाई ली मिलजुल के, लेकिन नाई, दोनों मिली एकदम एक नंबर के ना जंगल चोट्टिन होई गा हई। चली जाई देखी उठी हैं कि नाई, ना उठी हो तो जगाई दी, अपन नहाए धोए के खाना पानी में लपटियाए दोनों जनी। लड़कोर परकोर वाली होई गई, लेकिन बचपना नाई ग बाटे इनका दोनों जन का। हाँ, साथे घड़ी भर सोए सोए उठा थी। छोटकी, ए छोटकी, अरे रतिया भर पहरा दिया है भली, उठतियो नाई, सुबियर होई गए। के हो दादा, सुबेरे सुबेरे दरवाजा पीटत बाटे? छोटकी, ए छोटकी। हे मलकिन, मलकिन हो, ओ देखो भौजी बुलावत बाटी, उठो, सुबेर होई गए, उठो हे मलकिन। अरे चुप रहो, काहे चिल्लात बाटे हो? तहार भौजी कम चिल्लात ही जौन तुहू चिल्लात है। ठंडिया में उठ के जाई मरी सुबेरे सुबेरे, हम ना उठब, अब काम बूत होई जाई तब उठबै। हाँ नहीं तो वही करे मझिलका और बड़की जीजी दोनों जनी मिल के। अरे हमार मेहरारू, तोहरे ठंडी लागत है, सो जा, सो जा, सो जा, कह दियो कि हमार तबीयत ना ठीक रहे ना तो लेट उठे ना, सो जा, काम बूत होई जाए तो अपन उठियो। देख लियो केतना ढीठ हई, दरवाजा ठोकत हई, आवाज देत है जैसे सुनाते ना आई बाटे, सुन के अनसुना करत बाटी लागत है। हाँ, परी रहे, हमें का करे का बाटे, जाई देखी मझिलका उठी है कि नाई। ए मझिलका, मझिलका, मझिलकी, ए मझिलकी। घोड़ा बेच बेच सूती हैं नानी लोग, घोड़ा बेच बेच सूती हैं। कुल गर्जिया हमरे जैसा बाटे, सुबेरे 5 बजे उठ के कुल काम बूत करे का। इनका दोनों जनी आए बाटी महारानी बन के। छोटकी रे, मोटकी भैंसिया जेठनिया हमार जब नाई आवाज दीत है, दरवाजा नाई खोलत है, तो समझे के चाही ना कि सूती हैं, हैं? जाई आपन काम करी जौन करे का बाटे, तो परेशान करत ही। अपना सुबेरे 5 बजे उठ जाती, हमनहुन का भूजे रहत ही। ना मोट का भैंसिया से हई, वैसे चर्बियो उनका मोट का भैंसिया से बाटे। ओने तो ठंडी उंडी लागत नहीं, तो ऐसे सबका जानत बाटी। यहाँ हमरे ठंडी के मारे हाथ गोड़ कांपत बाटे, हम ना उठबे इतने जल्दी। हाँ, अब घर का काम बूत खाना पानी बनाए ली है देवरान जेठान मिलके, तब हम उठब। छोटका वो अपन जगावा, वहीं जाए कहीं दूर जनी कराए। अरे मलकिनिया, का हो मड़वा को ये बड़ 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 किया है? का बड़ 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 किया है? जौन तहार भौजी है मोटका ना, वो दरवाजा भड़भड़ाए बाटी, आवाज देत है। हम उठब उठब नहीं का जान लिहाओ, हाँ, हम उठब नहीं ठंडिया में। ए हमार बाबू सोना, तकिया कहत बा तुम्हें ठंडिया में उठ के परेशान होवे के? सोए दे मुड़िया के, वहीं आवाज देवे दियो, दरवाजा पीटे दियो, अब चली जइहें जब पीट पीट के कचाई जइहें तब। मझिलकी, अरे 6 बज गए सुबेरे के, खा पानी नहीं बनी, अरे उठा। वही चिल्ला मोटकनो, हम उठबे ना करबे। वही छोटका और अपना खा पानी बनाओ, हम ना उठब ठंडी में मरे। दुई के दोनों देवरान हमार ढीठ हैं, केतना आवाज दीत है, बोलाइत है, जैसे कनवा में ठेठी डाले हैं, सुनाते नाई बा दोनों जन काए। आए उठी महारानी लोग, कुल जानी थन का सबका होशियारी। ठंडी में उठ के सुबेरे नहाए के ना पड़े, काम बूत ना करे के पड़े, एकरे वजह से अपन जांगर लुकवा लुकवा तान तान चद्दर सूती होइहैं भतरा काटो लोग। बूढ़ा उठ के चोचो चोचो करे, ओसे पहिले चली हमहीं नहाए धोए के बनाई ली। हम नाई चाहित घर में झगड़ा बवाल हुए, सोची त शांति बना रहे, शांति, सभे मिलजुल के रहे, लेकिन नाई दोनों चाहती, दोनों जांगर चट्टिनिए ना अपन जांगर लुकवा लुकवा सूती हैं। जानत ही बिना नहाए धोए खा पानी नाई बनी, हैं? नहाए धोए के बादे ई रसोई घर में सब घुसी, तो काहे नहाइए, काहे इनके लोग उठिहैं? चलो दाल भात चढ़ाई दिहन, सब्जी होई गए, आटो सान के रख दिहन, बस रोटी पोए के बाकी है। छोटकी मझिलकी दुल्हनिया, अरे बनी के खाना मिली कि नाई खाए का है? हाँ, कहा छोटकी मझिलकी पतोहिया, बरहा बिंजन बनाई के परस के तुहा गोरा थी बूढ़ा, आओ खाई लियो। अरे बड़की दुल्हनिया ते खाना बनावत है, छोटकी मझिलकी कहाँ गई? कहाँ जइहैं, कहाँ अम्मा? लुकान ही अपने अपने कमरा में दोनों जनी। एकरे मतलब बड़का दुल्हन, इन्होंने दोनों मिली अभी तक उठी नहीं का, सोए सोए का? का दे अम्मा, उन्हन का आदत होई का बाटे ऐसे? हाँ, बोले बोलाए कोनो मतलब बाय नहीं। शांत रहो, अपन बीपी ना बढ़ाओ। नहाए धोए का अपन खाना पानी बनाई दिए है, खाली रोटी पोए का बाटे। अब पोए का तब दिए था तुम्हें खाए खाए। कुल तो ठीक बाटे दुल्हन, लेकिन इन्हन दोनों मिलन का तो अपन जिम्मेदारी समझे के चाही कि नहीं? हैं? उठ के खा पानी बना लेती और कोनो काम संभाल लेती, तो तुम्हें तो छुट्टी मिला रहत, चली जातू खेते तू धान काटे, लेकिन नहीं, इन्हने कोनो कामे नहीं है, कोनो कामे का है। अरे अम्मा, बस यह खाना बनाई ले, तुम्हें दे दी खाए के, तब हम जाई खेते, ओकरे बाद अपन घर के काम बूतन के दोनों जनी करें। नाई, बर्तन कुर्तन माज वाज के तो फिर उन्हों लोग का भेज दिहू खेते। बड़की जिज्जी, तनी एक कप चाय दे दिया। आई गयो, आई गयो नानी लोग, हैं? घोड़ा गधा के मूत पी लिया तोहरे दोनों जनी, चाय पिए आई। देखा तनका भर शर्म हया लज्जा बाटे इनके दोनों जन का। अपना पिए लियो का सासू अम्मा घोड़ा गधा का मूत, जौन हमन का पियावत बाटियो? हम का पियब रे घुपटारी, तोर माई पियत ही, तोर माई। तब तो सिखाए के भेजे बाटी कि बिटिया हो सात घड़ी भर सोए सोए ससुरारी में उठियो, हैं? जेठानी से काम करवाइयो। का करी, ठंडी में मर जाई का उठी काए, हैं? हमसे ना उठा जात है ठंडी अंडी में सुबेरे सुबेरे। फूल का बनी है ना, मुरझाई जाबू ठंडी में उठी जाबू तो। हमार ऊपर की पतोहिया थोड़ी ना इंसान हो, तोरे ही लोग खाली कजूड़ी आवत है। का हो बूढ़ा, सुबेरे सुबेरे चो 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 किहे रहत हो, तनी शांति बनाए रहा करो। बोली गोरहर का जुल्फैया बोली, उहे कही काहे अबहिं तक ये चुप हई। लीपा पोती कई के देखा, आए बाटी सात घड़ी भर उठी का चाय पिए मांगे। कुल का लगाए है रे? फेशियल लगाए ही, जाड़ा में हमार मुँह चचरियाए जात है, करिया होई जात है, ई नाते फेशियल लगाए तनी और ग्लो आई जाए। अगर चट्टी निये लोग काम ना करे कहा, इनके चलो के चेहरवे मुरझाए जात है। काम बूत करो, सुबेरे का हवा पानी लागे दियही शरीर में तो फुर्त रहे, ग्लो वैसे आई, फेशियल वेशियल करावे जरूरत नहीं पड़ी। लेकिन शर्म हया कुल धोए धाए के तोरे दोनों जनी पी गए है ना। जेठान उठ के सारा घर का काम बूत करे और देवरान लोग सूता है। का चिल्लात हू सासू अम्मा? अरे हमहू तो जेठान हुई, छोटका के नहीं चाही का कि एन्हे उठ के सारा घर का काम बूत करी? एन्हे तो जल्दी और उठे के चाही, घर का छोट पतुआ हुआ। ए मझिलका जेठानी जी, हमार दादा माई एग्रीमेंट लिखाई नहीं भेजे रहिन कि घर के छोट पतोहिए कुल काम बूत करी, हम ही कुल करबे। ठीक है, तोहरा जिम्मेदारी बनत है। जेठान बन के तो का से तू का सूती रहबू का? तू नहीं होई घर का पतुआ? अरे हमहू हई पतुआ तो तुहू तो हो पतुआ। हमरा संघरिया उठबू का? जैसे हम उठब, जैसे करब वैसे करबू? हम वैसे करबे, का कह लेबू? दोनों जनी लड़ लियो, लड़ लियो, भिड़ लियो दोनों जनी एक दूसरे के साथे लड़ लियो। एक तो सात घड़ी बस सोए से उठ के आवत बाटी, ओकरे बाद शर्म हया नहीं लागत है, लड़त बाटी। आ नहा धो, बड़की दुल्हन तो अपन काम कुल निपटाई लिही, खाना पानी बनाई दिही, और खवाए के जात बाटी खेते, आ तोहरो दोनों जनी अपन खाए पी के बर्तन उर्तन माज के चली जाए सीधे खेते में धान काटाई। सासू अम्मा, हम अबहिन ना नहाब वहाबे, अब दुपहरिया में नहाबे, जाइत हम अपन ब्लाउज काट के ब्लाउज सियाए। और ब्लाउजवा पिछड़ा जात बाटे, वह खेते में हमार धान पड़ा बाटे, उ कुल नाई तोरे लोग के सूझत है। हमें ब्लाउज सिए के बाटे, शादी में जाए के बा ना बूढ़ा, सिएबू का? ऐसे बोलत बाटी जैसे लागत बा सियाई दी, हम नहीं सियब ताऊ। नहीं चाहे जौन करो, लेकिन बर्तन कुर्तन माज के ना चली जाओ खेते, बड़की तो जाते बाटी, तुहू चली जाओ। ए बड़की दुल्हनिया, रोटिया पोए ला दे हम खाई। इन्होंने ना एकदम से नालायक होई गए हैं, नालायक। एक जनी अपने सुंदरता में परेशान ही, एक जनी अपन ब्लाउज सिए में परेशान ही। कि दुल्हन रोटी पोए हम खाना खाई, चली जा तुहू खाए के खेते, फिर इनका सबका हम भेजी था बर्तन कुर्तन मजवाई का। ठीक है सासू अम्मा। आ मझिलका छोटका जाओ नहाए धोए लिया, और खाना होई गया बाटे खाए पी लिया। आ हमहू खाए पी ली जाई हम खेते, तो लोग अपन माज धोए के आयु। ठीक है जेठानी जी, देखी तो बर्तन मजाई कि नहीं मजाई। आ बड़की दुल्हनिया खाना। हाँ, लाई था सासू अम्मा। अरे सुंदरता से बूढ़ा का बहुत परेशानी बाटे। हाँ, ना अपन हम ध्यान दिए तो ये दी है पार्लर का पैसा वैसा नहीं बुढ़ंचा, जौन मेरे के चौचिया गया है। ये अम्मा ले आयन खनवा खाई लिया। ला दुल्हन हम खाई लिया, अपन खाई लिया। जा चली जाओ खेतवा धनवा अपन काटा, पिछवा से नहन के भेजत हई हम। ठीक है सासू अम्मा, हमहू जाई था खाना खाई के खेते। उन्हन के ध्यान से अपना भेज दियो हुरियाई खाए, नहीं तो ना खाए खाए मुड़िया मुड़िया चली जइहैं अपने अपने कमरा में सूता बैठाए। हाँ, बर्तनो कुर्तनो नहीं मजी मजी हैं, तो अपन देख लियो उन्हन का, ठीक है? ठीक है दुल्हन, तू जाओ, हम उन्हन का भेजत हई। हाँ, अपन खाए पी ले, माज धोए ले, तो उन्हन लोग का हम भी खदेरी था ना। ठीक है सासू अम्मा। बड़की पतुआ ना होती ना तो हमरे मुँहे जूठ ना लागत। खाए बिना हम मर जातनी दोनों पतोहन का राज में। हाँ, जंगल चट्टी नहीं है, एक नंबर का जंगल चट्टी नहीं। करे का ना कहो, खाए का बढ़िया बढ़िया चाही। कुछ बोलो ना इन्हन का तो पट्टे जवाब दिया थी। बड़ी मन बढ़ई दोनों पतुआ हमार। न जानी कहाँ से बैठा रही करामुआ में आई गई हमरे घरे। ए जेठानी जी, ले आन बर्तन कुल खाना ना खनिया आई का है। माजो। कुल खाली हम कई दिहन बर्तन। माजो अब अपना बैठ के। अच्छा, तू खाना खनिया के बर्तन ले आयो ना, तो हमहू नलका चलाई के पानी भर दिए है। अब तू माजो। हम काहे माजी मझिलका जेठानी जी, हम बर्तन खनिया के लेके आए ना, हम ना माजब वाजब। तू तो नलका चलाई के बाल्टी भर के पानी चलाए, तो हमरा काम खत्म होई गया, हमहू ना माजब वाजब। ठीक बा जेठानी जी, तू नलका चलाई के बाल्टी भर दियो पानी से, तो हमहू तो बर्तन कुल खनिया के लेके आए, अब हिसाब बराबर। ऐसे कैसे हिसाब बराबर? तू बर्तन खनिया के ले आयो, हम पानी चलाए दिहन, तो बर्तन के माजी? अपना माजबू और के माजी? हम ना माजब वाजब, हमरे पास इतना टाइम वाइम नाई बाटे। हम जाई थे अपने लड़कवा के पापा के ना कपड़ा प्रेस करे, उन्हें बराते जाए बाटे आज संझा का। तोहरे पास टाइम नाई बा, तो हमरो पास टाइम नाई बाटे। तोहार लड़कवा के पापा जइहें बराते, तो हमरो लड़कवा के पापा जइहें बराते, हमहू का प्रेस करे के बाटे। हमहू जाई थे अपने लड़कवा के पापा के कपड़ा प्रेस करे। इनका भर इनका शर्म नाई है, हमें फुरमावत बाटी कि तू मजबू बर्तन। मने हम जेठानी होई, जेठानी, तोका शर्म नाई लागत है का रे? काहे का शर्म? हैं? काहे का शर्म? हमहू जाइत है। जाइत है अपने लड़को के पापा का कपड़ा प्रेस कराए। अरे रे छोटकी, ई का करत बाटे ते? कैसन ते हमार झोंटा उखाड़े है? कैसे तू जात बाटी? देखी त कैसे जाती हो। देख लिया अन्हे, कैसन जीव लुकवा के आपन भागत बाटी। अब कौनी वैसे सासू अम्मा अइहैं, त हमही के पकड़िहैं, कहिहैं चला बर्तन धो। त हम काहे धोई अकेला बर्तन? हैं? हम काहे धोई? हैं? तोहरे ठंडी लागत बा त हमरो ठंडी लागत बाटे। हम ना धोई वोई, जानियो। जाई देखाओ, जाई देखाओ त तुहे बतावत हई हम। अरे अथी घुकटारी, कही त हमार बरवा छोड़ दे, छोड़ दे बरवा हमार, नहीं तब हम नोचे लागब ना, तब टकली बनाई देब तुहाई। नाई छोड़ब, नाई छोड़ब त नाई छोड़ब। तू बर्तन धोइबू कि नाई धोइबू, पहले ही बताओ। ले घुकटारी ले, त जब हमार झोंटा पकड़बे, त तोका हम छोड़ देबे, तहू को ना छोड़ब हम। जाई देखी दुनो मिली बर्तन हो त ना माजबे हुए त भेज दी जाए, खेतवा में कटाई है धनवा, बड़की वहाँ अकेले परेशान होई। अरे हमारी बापा रे बापा, इन्हन दुनो मिलन का देखा, कैसन झोंटा नोचवल किया है। इधर से जाए का घुकटारा, कुल बर्तन धोए का धरा, आ ज्यादा चिदिर पिदिर करबू ना, तब पटक के ही मारब तुहे पटक के। तू हमें पटक के मारबू त तुहे हम नहीं पटक के मारब, हैं? हमें पटक के देखाओ, हम ना धोए बर्तन त ना धोए, कह दिया ना हमरे पास टाइम नहीं बाटे। ठीक है, ठंडी लागत, हमरे नहीं लागत है, हमरा लागत है, हमहू ना धोई बर्तन वर्तन, जानियो। अरे ए नानी लोग, ई कुल का करत बाटियो, हैं? ई बेटवा से तोहला के बजाई का हम? हाँ सासू अम्मा, बजा, बजा ई घुकटारी का, ई घुकटारी का अक्किलिया ठिकाने पाई जाए। देवरान होई के जेठानी के ऊपर हाथ उठावत ही, झोंटा उखाड़त बाटी, झोंटा। जेठान हो चाहे पठान हो, अपने कायदे में रहबू त हमहू कायदे में रहब, नहीं रहबू त हमहू ना रहब, जानियो। हाँ, इनके हम आरती उतारी बड़ी नीक नहीं। इनके दोनों जन का वही बेटवा से बजाइब, नहीं तो सीधे कायदे से दोनों जनी बैठ जाओ माजे बर्तनवा। हम काहे माजी सासू अम्मा, हम तो नलका चलाई के बाल्टी भर दिहन कि अइहाँ बा छोटका माज लिहैं। ऐसे छोटका माज लिहैं, हमहू तो बर्तन खनियाए के लइके आयन हैं, हैं? खनियाए के अंगना तक लाई धई दिहन, हम काहे माजी, हमार काम खतम। तू नाई मजबू, ये नाई मजिहैं, त किया माजी, हैं? बड़की आई का बा धनवा काट के तब माजी कोजी। एक तो सुबह तोला गोट्टी नाई, सारा काम ऊ करत ही, बनाए खियाए के जा गइबो की, इसे तोला बर्तन नाई माज पावत बाटियो, हैं? बर्तन माज माज के दोनों जनी लपटियाई का चली जाओ खेते, जाई धान कटाओ, अकेले परेशान बा बड़की। सासू अम्मा, हम बर्तन खनिया के अंगना तक लाए रखेन है, हम नाई माजब। तो नल चलाए के बाल्टी भर के पानी भरन है, हमहू ना माजब। तो दोनों जन का बस सटियाए देब बे, ना समझी वाला काम करबू तो। हैं, हम नाई माजब, हम नाई माजब, तो क्या माजी, हम माजी का? हम माजी? दोनों जनी लपटियाए के माजो, एक जनी माज लिया, एक जनी धोई लिया। जाने तो ही बैठा सही में बता लोग का हम बजाए के बताए दी, बहुत दिमाग खराब करत बाटी सुबह ही से। ठीक है, ठीक है बूढ़ा, दोनों जनी मजिहे लपटियाए तबे माजब, हम अकेले नाई माजब। तो ठीक बाटे, चलो, तब माज लिया जाए। माज ला दोनों जनी जल्दी से, और माज के निकल लिया सीधे कायदे से खेते। हाँ, वही कुल, वो बाटे का खाली दर्जिया, वह खाली खाती, तोरे दोनों जनी फूल सूंघा तू खातू नहीं का, जाए धान कटाओ। हाँ, ठीक बाटे बूढ़ा, जाओ तू यहाँ से, हमरे दोनों जनी कइ लेब, जाओ। भतार काटो लोग, कौनो काम जब बिना लड़े बाजे, झगड़ा किहे कइ लिए दोनों मिली, अपना ही में कुल लड़ी लिया थी भतरा काटिन। तिलका जीजी तू माजो हम धोई। हम माजी, तू माजो हम धोईब। आई का, बेटवा लइका है, लागत बा आवे के पड़ी। अरे नहीं, नहीं, सासू अम्मा ना हो, माजा जात बाटे। एक काम करा छोटका, तू आधा माज लियो, हम धोई ली थे, आधा हम माज ली, तू धोई लियो। हाँ, ठीक है बाटे तब। अरे दादा रे दादा, सुबेरे से दोपहर होई के दोपहर, धान काटत काटत, न जनी के दोनों मिली का करे लागी, अबहिन तक देखाए ना पड़ी। का जनी का लड़िया ढकेलत हईं दोनों जनी। कुल काम बूत कइके आए रहन, खाना पानी बनाए के आए रहन, खाली खाए माज धोए के आवे के रहा, तब्बो अबहिन तक नाई देखाए पड़ी। यो नाई कहीं कि चली जल्दी से जेठनिया खती या कुल्ला पानी लेके चल चली दे दी, पियासी वासी होइहैं। मारे प्यास से गटई सुखात बाटे हमार। का जनी का करे लागी अइया लोग हमार। जेठानी जी आ गएन। आ गए महारानी लोग हाथ झुलावत, यो नाई कहे कि एक लोटा ला पानी लेके चली जेठनिया के, पियासी होई, गटे उटे सुखान होई। अब हमें कैसे मालूम पड़ी, अंतरामी थोड़ी ना होई जीजी कि तू पियासी है, तार गटे सुखान बाटे। आई तो लोग के थोड़ी ना दिमाग बाटे कि सुबहिये जेठान गए हैं, लाओ ले चली, थोड़ा बिस्किटिया ले ली, नहीं भेलिया ले ली, एक लोटा पानी ले ली, ई कुल थोड़ी ना तो लोग के दिमाग है, खाली बस जेरा लुकवाए दे दिमाग है। तू ना जीजी हमेशा लड़े के मूड में रहा थी। आधा पूरा खेत हम काट चुकी है, थोड़े से बचा बाटे, काटो दोनों जनी। तब इहो काट लिए होती जीजी, हमन का खट्टी छोड़ दिहु, पटैती करत बाटियो। अच्छा, घरहू के पूरा काम करी और धनवा पिसनवा कुल काम हम अकेले कुल करी, हैं? तो तोहरे दोनों जनी का करे है? हमरे दोनों जनी आराम करे खाती है। अब जेठवान है, बड़ी बड़को है, तो तू ही तो ज्यादा करबू। हाँ, हमही तो खाली खाई तो तोह लोग थोड़ी ना खात हो। अब ज्यादा चिदिर बिदिर ना करो, हम थोड़ा संथाई तो तोरे दोनों जनी काटो। ठीक है जीजी। अरे हमार राम हो, पीठ धरन दादा, थोड़ा आराम मिला, थोड़ा आराम। चली लेट जाई, इनका दोनों जनी तब तक काटा। संझा भई के पतोहिया आई नाई, लागत बा तीनों पतोहिया मनसाए गई, मनसाए। हाँ, पूरा बिगहवा आज गिराए कहीं है खेतवा। अरे हमरी अम्मा हो। अरे पतोहियन का नाम यहन पतोहिया दोनों आई गई। आई गई दुलहिन। हाँ बूढ़ा, का लागत बाटे? आई गई कि नाई? आई गई दुलहिन, आई गई। चलो आई गई तो जाओ हाथ गोड़ धोइ लिया। संझा होई गई बाटे, चाय पिए के टाइम पे, जाओ चाय बना डालो तो। का कहू, का कहू सासू अम्मा? चाय बना डारी, मने देखात नाई बा तोहरे, एकदम से थकाई से हमन का हालत खराब होई गई बाटे। कम देखात होई जेठानी जी, लागत बा चश्मा के नंबरवा ज्यादा बढ़ी गा है। हाँ, चश्मा दूसर बनवावे पड़ी बूढ़न चौकाए। यहाँ ठीक से खड़ी ना है पावत है, कमर हिम लचक का धान काटत काटत, औते फरमाइश लगावत ही चाय बनावे का। चाय वाय नहीं, उ बनाई दे बब्बा, पी लेबू। बैठे बैठे खटिया फरमाइश लगावत बाटी। ई नाई कि पतोहिया आवत हुइया थकी हारी, त ला चाय वाय बनाई के रखी। अरे बाप रे बाप, केतना खौरान ही दुनो मिली, देखा जैसे लागत बा नहीं बिगहा भर काटे ही। हे बूढ़ा, वो हरियन का फुसफुसात बाटू? हे सुना हरियन। का बा दुलहिन? यह जुन अब हमरे सबसे कौनो उम्मीद रखी वखियो ना कि खाना वाना बनाइब। हाँ, त खाना तुहे बनावे बाटा तुहे। बड़की जिज्जियो थक गई, हमरहू दोनों जनी थक गई। पहले तो चाय बनाई के हमन के दियो पी लियाई, ओकरे बाद संझा के खाना अपना बनाओ। हाँ बूढ़ा, अब यह जुन हमरे सब खाना पानी किनारे ना जाबे, तू ही बनाओ। बड़की जिज्जियो थक गई बेचारो, नो तो सुबह से दौड़त करत बाटी, तो तू ही बनाओ। बैठे बैठे तू खटिया तूरत का करत ही तू? अरे दुलहिन, ये ई का कहत बाटे तन्ने? सास का ऑर्डर लगावत है तन्ने? काहे नहीं लगाई ऑर्डर? तू हमन का ऑर्डर लगाए सकती हू, हमने नहीं ऑर्डर लगाए सकी था तू, हैं? आखिर का करत हू बैठे बैठे? खटिया तो तूरती हू। हमरे सब मेहनत कई के आवत है, हमरे सब कौनो काम बूत करब नहीं अब। हाँ, अब बड़की जिज्जियो अपन थक गई वनहु, कहीं कि तोरे लोग चलो, हम बेथुआ खोट के लेके आवत है। तो बेथुआ खोटे लागी, अब बइहन हूँ थकी हारी, तो खाना बनई है, खाना वाना ना बनई है, अपना बनाओ बूढ़ा, बताए दी था। नहीं तो जौन और बचा कुचा बिगहवा बिगहवा खेतवा बाटे ना धनवा काटे के, हमरे सब काटब नहीं, मने तनी लगा कटाई तब। ए बाप रे बाप, कहूँ सही में इन्होंने नहकार दी है ना, तो कटेल नहीं जाई है, तो मनई मजूर का कितना पैसा कौड़ी दिया भाई। और ऐसे सही कहा तो बाटी, इन्ने थकी गई। अब बड़की दुलहिनिया सुबहिया से अपन उठी बा, तब से करते धरते बाटी, वो थक गए हुई। बनाई ली था दुनिया, हम ही बनाई ली था और का। निका हरियन बूढ़ा फुसफुसाए लागा थी। सुनी बूढ़ा, चाय बनाई के पहले दियो हमन के, ओकर बाद संझा खाना पानी तू बनाओ। हाँ, हाँ, ठीक है बाटे दुलहिनिया, जा हाथ गोड़ धोए ले, तन्ने आराम कर। हाँ, हम चाय बनाई के लेके आवत हई। खाना पानी ना टेंशन लियो, हम ही बनाई देब, जा। का मझिलका जेठान जी, अजन का फुर्सत मिल गए, सुबेरे देखा जाई। हाँ, हाँ, चल। चला बहिनी, चूल्हा बार दिहन, दाल भात भी चढ़ाई दिहन, और सब्जी करैला भी काट दिहन। हाँ बहिनी, हम चूल्हिए बार पाई था, चूल्हिए पे खाना बना पाई था। उ गैस वैस चूल्हा उल्हा हमरे समझ के बाहर बाटे, हम जलाई ना पाई, ओका त का बनाई। हाँ, धुआं इतना लाग, इतना लाग कि का बताई, तब जाए का बरा है। मलकिन, आइ गएन काम पर से, एक लोटा पानी ले आओ तो। लागत है बनवारी बेटवा आइ गएन काम पर से। हम दुलहिन हइये नाहीं है, बिन तकइबे नाहीं की बेथुआ मालूम खोटे लागी। हाँ, चली गए, नाहीं सुनात बाटी, जाई देखी तो। अरे अम्मा, कैसन ते खाना न बनावत है? मेहररुआ हमार कहाँ गए? बेटवा, तार मेहरारू सुबहिये से खेते में लपटियान ही, घर का काम बूत खाना पानी बनाए गए रही। मालूम धान वान काट के भय तो सोची बेथुआ थुआ खोट ली, तो अभी नाहीं, नाहीं। छोटकी मझिलकी, उन्हने काहे, उन्हने ना बना पावत ही? ए भैया, उन्हने धान काट के आवत ही, मार थकी गए हैं। हाँ, कहीं खाना वाना हम ना बना पाइब। अब नहीं बनाइब तब बड़की आई परेशान हुई, वैसे सुबेरे 5 बजे उठ के कुल काम बूत कई के खाना ना बनाई के गा है। अब थकी हारी आई तब फिर बनाई, इनके दोनों जनी तो बनाई है नहीं, तो हम कहन ला हम ही बनाई लेई। तना का थक गई कि खाना नहीं बना पाई है दोनों जनी, हैं? अरे, हैं तीन तीन जनी लाग लपटिया के बनाई ली हैं, तो बूढ़ पुरनिया होई के खाना बनावत बाटियो। सारा गलती हमरे भाईवन का बाटे, जौन अपने अपने मेहरारून के सर पे चढ़ाए बैठा हैं। अब तो दोनों भाई का तब आज बताई था दोनों जन का हम। शायद बनवारी बेटवा कुछ ना बोले वाले हो, उन्हने एकदम से जोरू का गुलाम हैं, उन्हने नीक होतिन त माई लोग इतना चढ़ के ना रहतीन। अम्मा, मलकिनिया हमार आए खेतवा से कि ना आए बहिन? आई गइन बेटवा, आई गइन, दोनों जन का मलकिन आई गई, अपने अपने कमरा में ही आराम करत ही। चली दादा, देखी हमार मेहरारू तो आज थक गए होई। हाँ भैया, जा तहूँ अपन मेहरारू देख, हमहूँ देखी, हाल चाल लिए अपने अपने मेहरारू का। अरे तेल वेल ले लो गरमाई का, थक गए होइहैं, जाओ तेल लगाई के गोड़ हाथ सार दिया। कौन मेर बोलत है भैया, मने खेत बारी के काम कई के आवत बाटी, तो हालो चाल ना लिए ओकर, हैं? और सारी जब गोड़ हाथ त का हो जाए, कटी जाबे? नहीं, नहीं, नहीं कटबो। अपने मेहररुआ के तकलीफिया तुम्हें देखात है, महतरिया नहीं देखात बाटे कि चूल्ही किनारे बैठ के महतारी बूढ़ पुरनिया होई के खाना बनावत बाटी। ए, चुप हो जा बनवारी बेटवा, चुप हो जा। का चुप हो जाई अम्मा, का चुप हो जाई? हम बहुत बर्दाश्त करी था, बर्दाश्त करब नहीं। खाली नोखे में नहीं सबके मेहरारू बाटी, काम बूत करत ही, इनके सबके नहीं देखी जाता बाटे। हमरो मेहरारू बाटी, कबो हमार महतारी के ना बोले होई कि अम्मा होई कह दो, ऊ कह दो। इनके दोनों जन के मेहरारू बड़ी की वाली भय बाटी, अम्मा हमरे काम फुरमावत ही, काम खाना पानी बनाओ बोलत ही। ए भैया, तना का चभियात बाटे? अगर मेहररुआ हमार बोली दिहिस अम्मा का खाना पानी बनावे का, और अम्मा बनाई लिहे तो का होई जाई? हाँ, आखिर बैठे बैठे का करत ही? कुछ करबे धरबे करे? हाँ, तब का, जब हमारे सबके मेहरारू इतना काम कर सकत ही, तो अम्मा बैठे बैठे बना नहीं सकती? ससुर लोग, एकदम से सही में जोरू का गुलाम होइ गए हो तोहरे दुई का दोनों जने। मेहरी का मुँह का देख लिहो, भुलाए गए महतारी, बाप, बहिन, भौजाई। अब भैया ज्यादा बोला भर ना, बताई दीत है। इतना रोबिया काहे बोलत बाट्या? का रोबिया बोलत है रे? का रोबिया बोलत है? अपने अपने मेहरिन का समझावे के चाही कि काम बूत घर का करे, हैं? माई का एकदम सेवा पानी करे, अभी आँख खोलवाए है, चूल्हे किनारे बैठी है, धुआं वुआं लागी, तकलीफ होई कि नाहीं होई? तो उनका नाहीं समझत है। देखा भैया, तना चबिया ना, समझे कि नाहीं, कमाई खियात नाहीं बाटे, हमरे सब अपने अपने कमाई खात है। का कमाई घमंड देखावत है रे? हैं? का कमाई घमंड देखावत बाटे? तोहन के मेहरारू इतना नीक नीक है ना, अलगे बिलगे कह दे तो मुँहे जूठ ना लागी, बताए दीत है। हाँ तो कह दे ना अलगे बिलगे, कह दे अलगे बिलगे, का डेरुआवत बाटे? हमरे सबके मुँहे जूठ नाहीं लागी जैसे लागत है। अरे कमात है हमरे सब 20-20 हजार रुपया महीना, ना हमार मेहरारू लोग काम बूत करिए ना तो बाहरे से मंगाए मंगाए खावे। हाँ। हाँ भैया जा, तोहन के मेहरुआ बुलावत बाटी, जा, जा, जा। तो जाबे करब ना, मेहरारू खाल चल ना लियाई तो हम लोग के बहुत पिरात है। देखत है, मैं देखत है कैसन कुल पैसा के रुआब देखावत बाटी। अरे भैया, उहे तो हम कहा थे, इन्होंने ही दोनों नीक होतीन तो उन्होंने काहे इतना सिर पे चढ़ के बैठतीन? हाँ, कायदे से उन्होंने रहती तब। अरे सासू अम्मा, कैसन अपना खाना बनावत बाटी? छोटकी मझिलकी कहाँ गई? आराम फरमावत ही मलकिन, आराम फरमावत बाटी दोनों जनी। हाँ, तार देवर बबुआ लोग भी गइन तेल मसाला लइके मलहम पट्टी कराए। ला सासू अम्मा, होई गा खाना, पास ला खाई। का रे ए छोटकी मझिलकी, तन्नन के हिम्मत कैसे बा सासू अम्मा का काम पे लगावे के? हैं? वनसे ते खाना बनवावत है तन्ने? अरे तो बड़की जीजी एक दिन बना ली है तो का होई जाई? अब हमहू थकी रहन, मझिलको जीजी थकी रही, तुहू थकी हारी रहू, तो कह दिहन तो का भय? मने तीन तीन पतोह उनका रहती, वो खाना बनावे शोभा दिया था तोहरे लोग के? हाँ, इतना थकी हारी गए बाटू कि खाना नहीं बना पाइबू? ए छोटकी, भलाई जमानवे नाई बाटे। सोचन कि बड़की जिज्जियो थकी हारी हई, अब इहाँ के बना बनावा खाए के पइहें त खुश भई जइहें, लेकिन ये तो हमनहिन के ऊपर चोभियात हई। सही कहत हूँ मझिलका जिज्जी, भलाई जमानवे नाई बाटे। इनका काम आसान किहन, हैं, त हमनहिन के ऊपर कैसन गुस्सा आत हई। एक दिन सासू अम्मा एक टाइम बनाए काली है त जैसे लागत बा मर वराई जइहें। चुप होइ जा छोटकी, चुप होइ जा, ज्यादा ही बोलत बाटे ते अब। का ज्यादा बोलत हई? हैं? का ज्यादा बोलत हई जीजी? मने एक टाइम बनाए दी है बूढ़ा, तो मर वराई जइहें। फिर तोहरे दोनों जनी चुप होइ जा, बहुत ज्यादा बोलत बाटियो। का ज्यादा बोलत है जेठानी जी? का ज्यादा बोलत है? छोटकी सही तो कहत बाटी। एक टाइम बनाए खवाए दिए तो का मर जइहें, उखड़ परिहें बूढ़ा? जा, ई सब तोहरे दोनों जनी मनबो नाई। जब से ठंडी लाग है, तब से तोहरे लोग के बहुत बर्दाश्त करी था, अब ना बर्दाश्त करब। जब से ठंडी लाग है, आज एक डेढ़ महीने के दिन ओराई जाता बाटे, ना कौनो कामे में जाती हो, ना कौनो किनारे जाती हो, ना सुबेरे उठो, ना कौनो काम बूत करो। और जबान कैंची जैसे चलत है तोहरे दोनों जन का, मरे हरे का निहारत बाटियो। सही ठंडी उंडी में काम वाम हुआ ही नहीं जेठानी जी, नहीं करब, का कई लेबू बताओ, का कई लेबू बताओ? मुँह से नहीं हुई ठंडी में काम बहुत। हाँ, हमरे सब ऐसे सोए सोए उठब सात गरीब है, जकरे स्वर दे गज करी त्याही करे धरे मरे। हम करे के बा तो उनका ही ले, जौन उखाड़े बा उखाड़ लियो। ठीक है बाटे, अब तोहरे लोग के ना उखाड़े ही के पड़ी लागत है। अरे मोरे माई रे दादा, जा भतार काटा, जा अपन जीव लुकवाए के कोने पड़ी रहो। ऐसे पड़ी रहबू तो हमसे देख ना जाई, गोड़ हाथ टूटी खटिया पड़ी रहबू ना तो संतुआ रही। अरे मोरे मैया रे दादा, भागो यहाँ से, नहीं तो हमहू चढ़े अड़ा बड़की जीजी का लात पाई दादा। भागो। हाँ, जा तू गोरहर को, तू ले ले अपन परसदवा। अरे मोरे माई रे, जा गोरहर का जुल्फा है, तू ही अपन गाल चिक्कन करो खटिया परे परे। हाँ, अपन जुल्फी संभारो, फतरा काटो लोग कई के खियैबो करो, ऊपर से बजिन्नन खान बाजत ही। ए भौजी, मार मेहररुआ देखी है, कहूँ मिलत नाई बाय। हाँ भौजी, कहाँ बाटी मार मेहररुआ? आ देखा भैया, कहूँ गन्ना रहरी, कहूँ गिरी पड़ी हुई है। एक जनी फेशियल अपन जुल्फी संभारत हुई है, एक जनी अपन मजगुल्ला मारत हुई है। जा, बड़का है बाटे मेहरी का गुलाम लोग, नदी गाड़ू। भौजी, कौन मेर बोलत बाटी? गन्ना हरारी में हमार मेहररुआ कहाँ जई हैं? चलो भैया, के जने गन्ना ना चूहे का मन हुए, चली गहुआ, चलो हेर का लावा जाए। ठीक है बाबा, चल। जा, जा हेर का ला अपन अपन मेहरी, जोरू का गुलाम।